हम बताई थे। ए बच्चा, ई का करत ही रे, हे? अरे हे, घुमरी चढ़त है रे हमरे, हे। हे बप्पा, तुहका कब से गोहराई थे, चलो खाना खाई लियो, का चौंकी गयो? ई का पहने है? कपड़ा हुआ और का? अरे मुड़वा काहे उघारे हो? अरे बप्पा, ई सब फैशन है आजकल। डंडवा अब मार दे, मुँहवा अब दतवा तवा सब अंदर चला जाए, ठीक है, फैशन हुआ। 2 महीना खातिर शहर का हो गई, बस हुआँ के हवा लाग गए तोहरे। उ साड़ी पहिरो तो बझाई जात है। ऐसे बझाई नाहीं जात है, हमार डंडवा जो नहीं भजाई जात है ऐसे। अच्छा चलो खाना खा लियो बस। निकर जाओ हमरे आँखी के सामने से, जाओ ओका खदरुआ के यहाँ भेज दियो, मूड बहुत खराब हो गया। साड़ी पहन के तब हमें दिखाई पड़े हो, जाओ। अरे बप्पा, सड़िया कुल वहीं छोड़ियान बम्बईये में, खाली सूट सूट लइके आ ही हियाँ। अब्बे मार दे बप्पा, एक सोटा अब्बे बेहोश हो जाबो जुरता है। बहुत जांगर है बप्पा, का बात है? जांगर है? हाँ। अब्बे रोइबो, अब्बे भौं भौं। नाहीं तो हमरे साड़ी नाहीं है तो जाओ खरीद लाओ। खरीद लाओ। भाग, भाग। खाना वाना खाबो? ना खाबा, जा। रिसियाई गयो। अबे डंडा बस मार दे, अबे मरी जाबो। ससुरौस कहे ना कि परदेस लेके ना जाओ का, ठीक है, लेके गए हुआँ, अब हुआँ उड़े लाग भाई, परदेसिया हो गई। दिमाग खराब कइके धई दीन है। का हुए हो? जाओ अपने बप्पा के समझाई दियो। काहे कहूँ भागा जात है? भागा नाहीं जात है, मारी नहीं एक झापड़। अरे तो का भाई, बिटिया पतुआ हो, मार दीन तो सही लियो कि तहार अम्मा बप्पा तुहका मरबे नाहीं किहिनी। मरबे नाहीं किहिन? हाँ, और का? मने हम उनके मार गारी सहे आई हैं। तब तू काव सहे आई हुई हैं? ना, हम तब ई कुल ना सह पाइब, तो हमरो हाथ उठी तो हम ना बोले। हाथ? तू कैसे हाथ उठाए सकत हो? तो उनका उठ सकत है तो हमरो उठ सकत है। तो मारिन काहे के, का बताओ? या सूट पहिरे ही, यही खत्ती। तो तुमका हम पहले समझाए थे ना बम्बई में यहाँ कि जौन धोती साड़ी रखे हो, एका लई चलो, हुआँ पहिरे काम लागी। तब तू कहियो, "नाही, वहाँ तो मैं सूट पहनूंगी", तब पहनो सूट। तो ऐसे मरी है? बिल्कुल मरी है। तब ना लाही साड़ी, या तो जाओ खरीद के लाओ। और अब पहिरी थे तो कान का भारी भारी लागत है। कुछ लागत होई, हम बतिया मान सकित है, लेकिन तो बप्पा जान लो कि बहुत खौरबिया आदमी है। जाओ, अच्छा, एकदम समझाई दो उनके सामने झोटा खोल के न जायो और दुपट्टा हरदम डाले रहा करो। बे, आदतिया सब गए छूट, तो अब भुलाए जाइत है। तो आदतिया बनाओ फिर से। वैसे हम बात करी थे बप्पा से एक बाजी। ठीक है, जाओ। ले बप्पा पनिया। चिल्लावा करत हो, तनी भर सबर रखा करो। लोटवा का होइगो हो, बोतल में लायो। अब लोटवा मेहररुआ हमार कहा थी कि काव गंदा करे जाई। हाँ। बाटलिया में यहाँ पी लिए गल्ला। ई डंडवा देखत हो? का भवा डंडवा? यही पाई सब गांठ वाठ ये कौन है काटे न भैया? चलो ठीक है, गांठ ना काटे हो तो ठीक है, ना डंडा समझ में आवत हो तो डंडा बदल दियो। बदल ना दिया, ठीक है? तोरे सब वैसे काम ही करत हो, ई बताओ। हाँ। वका भाई साड़ी धोती काहे ना पहनावत हो? साड़ी धोती अब ओका हम पहिरावे जाई, मेहरारू हुआ ओका खुदे पहिरे के चाही। उ कहती हमरे हइये ना। का भे भाई, और के कह रहा वका कि सब आवे बिटियन वाला चीज यहाँ पहने, मूड़ पे ना दुपट्टा डाले ना कुछ डाले। कहेन ना ओका समझाएन ना। हाँ। हम कहेन ना बप्पा के यहाँ हमरे ये सब बात नाहीं पसंद है। हाँ। लेकिन मनबे नाहीं की, नाहीं मानी। मनाओ, मेहरारू तोहरे बस मा चले, तू मेहरारू के बस मा ना चलो। बताए दी थे ना, जान लो ठीक ना होए खदेरू। चलो ठीक है बप्पा, लेकिन कहे के मतलब ना, हाँ। कुछ चीजिया तुहू एडजस्ट करो। हम कुछ ना कह पाए। अपने मन के तुहू चलबो। अरे जैसे हम कहा धीरे धीरे सीख ली। हम तोहार बाप होई, तू हमार। नाहीं, तू हमार बाप हो। हाँ, तो हमार जौन हम कहे वह सुनो भाई। हाँ। हाँ। उन्हें धोती पहिरे के परी। पहिने के परी भाई। ना पहिरी है तब? ना पहिने तो मार खाई है। हाँ। लेकिन ये समझ लियो बप्पा। हाँ। वो हमरे डांटे बोले से ना जान लियो कि कुछ कम बोलत ही। हाँ। नहीं तो बहुत झगड़ालू ही। हुआँ मोहल्ला में है, केहू से बैठा तो बैठा नाहीं रहा के। बैठे चाहे ना बैठे, बाबूलाल के आगे कोई चली वली ना, बताए दीत है। ओकर देहिया देख्यो है? तू हमार डंडवा देख्यो है? तो डंडवा कहूँ हमेशा लिहा रहा था? हाँ, तो लिहा रही थे ना, हम लिहा रहा बे। हम कहा कि जब बंदूक नाहीं रहा तो तब वो मार होइ सकत है। हाँ, होइ सकत है। बताए दियो कि कहियो हमसे उलझे है ना भाई। हाँ। हाँ। अब तो समझो और का बताई, हम तो कहा रहन कि मान जा तो तू ही कुछ बतिया। अरे यार, तू हमें समझावे, हुआँ अपने मेहरुआ के समझाइबो यार। भड़क गयो, भड़क गयो, हम ना समझाए पाई। दिमाग खराब किहा है, बताओ। आए हम बाप होई, हम्मै समझावत है, अपने मेहरारू नाहीं बताए सकत है कानून कायदा। बैगनवा कुल खिरान। का हियाँ करत हो काकी? यहाँ बैगनवा देखा ना, सब्जिया कुल लाग खिराए गा, कुल खिरवा लाग दो चार ठो हमहू के दइ देतिउ। लइ जाओ फरी तब, अभी ज्यादा नाहीं लागे, थोड़े लागे। अच्छा, एक ठो बात कहत रहन तुमसे हम। कौन बात? तू सुटवा पहिरत ही तो तोहरे केउ नाई बोलत हौ, हमार एक ठो बुढ़वा हो तो मरा जात बाटे। भागो बहिनी, हमरे बहुत बोलत रहे। हाँ। हाँ, तब एक्कै चक्कर और पियटन है, जब से नाई बोलत, हम कुछ नहीं कहत है, पहिनित है। हाँ। तब? मने कुछ कहबे नहीं किहे? कुछ नहीं कहत, बहुत पुरपुर पुरपुर उनहु करत रहे, एक्कै चक्कर और पियटन है, डांटेन है, जब से अब सुधर गए, नाई बोलत है। हमार बुढ़वा तो बहुत ऐंठत है, मन कहत है दबाइ दी गटइया, मरी जाए, दिमाग खराब कुछ बोलते ही नहीं हो। अब नाई बोलित है, हमरे जौन हुए है। ना बोलबो तो ऐसे सुनबो, ऐसे मार खाबो, एक्कै चक्कर में हड़किया, बस अपने सुधर जी। अब जानत हो काकी, मारेउ दिहे एक झापड़ यही सूटे खत्ती। तो बोलते नहीं कुछ, तब का होई? तब हम ऐसे करी? ऐसे करो तो अपने सुधर जी बुढ़वा। हाँ। ठीक है, तब तू सही दिमाग लगायू। ना हम अब ये हम ना दुश्वार के रहा, हमरो ऐसे है। जैसे ये हमसे लागे, वन्ना ऐसे दो चार झापड़ दे दी। हाँ, तब भाई सुधरी नहीं, ऐसे पुरपुर लगाए रही है। ठीक है काकी, कौनो बात नहीं है, हम जाइत है घरे, होइ जाई तो दे दिहु बैगनवा। ठीक है, ठीक है, दे देबे जा। ठीक है। काका, का करे बोलाए रहे? कौन काम रहा? बैठो बच्चा, बैठो। का भय? बलायन है ऐसे ना कि गाँव गढ़ी में है, तुहीं हमें देखन ठीक ठाक पतुआ लागत है। ए का है? अरे, एक मिली हमरे ही बताओ, कहती कि हमरे साड़ी पहने के ढंगइ ना है, और ना साड़ी पहने भाई, वो 2 महीना खातिर परदेस काव चली गए। वो आए के हियाँ अंग्रेजी झारत ही हमसे, बताओ, लौंडिया बनी घूमत ही। वहाँ तो सब सुटा उटा पहिनत है, तब आदत पर गए हुई, पहिने सड़िया ना पहिर पावत हुई हैं। तो देखो बच्चा, ऐसे तू काम बलायन है ना, जाके ते भवा का समझाए दो कि कवन मेर पहिना ओढ़ा जात है साड़ी वाड़ी। हाँ, उन्हें समझाए दो कि यह मेर पहिनो और पहिन के तब भाई जाओ ससुर के सामने। अब मुड़ उड़ खोले बताओ, ये सब नीक लागत है? ना, नीक ना लागत है, पर शहर रह रही, आदत पर गए। ना तो भाई, गाँव हो, गाँव निहायत रहो, शहर में रहो तब शहर निहायत रहो, जैसा देश वैसा भेष बनाओ। ना, रहत रहत ओकर जइहें, तब पहिने ना तो जाके बच्चा हमार बात मान लियो, एक चक्कर समझाए दियो आए कि साड़ी वाड़ी पहन लिया और ना जानत ही पहने होने तो तब बताए दियो। ठीक है, और का बताए दियो। हाँ, घर में ही जाओ, चली जाओ। ठीक है। हाँ। बताओ, ये क्या हो पतुआ हुआ? आ वहीं चली ही, हुआँ उड़त ही हमरे सामने पिद्द पिद्द। ये का करत ही बहिनी? ये झंडवा धरत रहन, का भवा? अच्छा, कहित है कि काका बुलाए रहे, कहत रहे हमरे पतोहिया के समझाए दियो, कहते साड़ी पहिना है, सूट उट ना पहिना है। मने हम नादान है, या तू जाओ अपने घर के देखो, या दूसरे घर पंचायत ना झाड़ो। अपने घर के तो देखते हैं बहिनी, पर पहिन लिया करो साड़ी वाड़ी, ना पहिरे का से तब कोई कह दिया करो पहिनाए दिया करे। तो काका तुमसे ई बात कहिन है? हाँ, काका कहत रहे कि जाए मतलब समझाए दो, ना पहिर पावे तो पहिराए दियो। तू जाओ अपने घरे, हम जाए थे काका से मिली थे, उनसे कुछ बातचीत करे के है। हाँ। ठीक है, और दोबारा ई कुल मामला लेके हमरे घरे आयु ना। तब बोलाई ना बहिनी, तब आए रहन, वैसे थोड़े ना आए रहन। तो बोलाई है तब्बो ना आयु। ठीक है, तू जाओ अपने घरे तो बताई। अब जौन तोहरे समझ में आवे जौन करो। अब बुढ़ऊ दहिजरू पूत का आज उनका हम करनी बनाई देब, जाइत है। का होइगा दादा? बुढ़ऊ रुकी जा, रुकी जा, हम बताइत है। ए बच्चा, ई का करत ही रे, हे? अरे हे, घुमनी चढ़त है रे हमरे, हे। हम सूट पहिरब कि ना पहिरब? अरे, अरे घुमनी चढ़त है रे दादा रे बाप। अरे जवन मर्जी जवन पहिर। दहिजरू पूत, तू हम मार ढारब। मार ढारब का जान लियो, हम जो कुछ कह दियो कि सूट ऊट ना पहिरी है। अरे जवन मर्जी जवन पहिर जा। आज के बाद ना कहबो ना? आय? पानी पियाई दी कि घी? मरी जाओ दहिजरू पूत, तुका देखाउबो ना करब। अरे बाप, हमरे घुमनी चढ़ गए रे दादा। हे बप्पा, तनी 500 रुपया देते तो। बप्पा, ये देखो, गोड़ हाथ कौन में फैलाए हैं। आय? ई का होई गइन है? ई गोड़वा जहाँ कह दे वहीं होई जात है। बप्पा चलत रहे बसे। नाई, नाई, कुछ हवैया आवत है। हे बप्पा! आय, आय, आय। उठो, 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 उठो। का भवा हो? अरे बाबू, ना पूछो। भवा का बतइबो? पूछम ना तब कैसे जान पाइब? तोहार मेहररुआ बहुत बुरा मारिस भैया। तू का? हाय रे बाप, बुढ़ौती मइहाँ बताओ, आज तक तू हमरे ऊपर हाथ नाहीं उठाए हो। हाथ का, हम बप्पा आँख तरियर के देखे ना है तू का हम। तोहार मेहररुआ बहुत बुरा भैया, ई खटियो नचाए नचाए मारिस, नचाए नचाए के। नाही बप्पा, झूठ बोलत हो तू। अरे झूठ बोलित है यार। अरे तू अपने कहत रहे कि सोटा है सोटा, जान लियो हथियार हुए हमार, तब ई कहाँ रहा? अरे यार हम सोवत रहन, हमें उठे के मौका कहाँ देस हो? कहेन ना बप्पा कि ओसे ना बाझो, दिया दसवा के देख लियो, लेकिन तू मान्यो ना। हमरे ऊपर है, पता नहीं कहाँ से कूद परी बाबू, ई भक दे गिरी जैसे हम चौंक के बताओ, पूछते रहन का होइ गवा, का होइ गवा, जब तक हमार पकड़ टंगिया हुई पे खूब नचाइस बाबू। अरे तो बताइस ना काहे खरती मारेन? कुछ ना, वो है, कहा थी बताओ, साड़ी पता नहीं का हमरे घुमनी चढ़ गवा बाबू, हम कुछ सुन ही नहीं पाए। अब हम पूछे थे कि बप्पा के ऊपर हाथ तू कैसे उठायु? बहुत गलत कही नहीं खदेरू। तो गलत कही नहीं, अरे तो झपड़िया के भाई दे बप्पा। हाँ तो हमार लड़का होबे तो मारबो भाई। मारब, मारब, मने मारब ना, अपने बाप के तरफ से रहा भाई। मने बताओ हो, आज तक जिंदगी में हमरे ऊपर कोई हाथ ना उठावा, आँख उठा के देखा ना कोई, बताओ, इतना हिम्मत ना रहा, ये पतुआ हो, ये मारत ही, नचाए नचाए मारिन भाई, नचाए नचाए के। अरे हरामखोर, ते हमरे बप्पा के ऊपर हाथ कैसे उठाई रे? हैं? अब अरे बाप रे। बोलत हो, काहे को उठाई, हैं? अरे बहुत तेज छोड़ दिया, अच्छा तो बताई थे। बताओ, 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 छोड़ो पहले। हाँ, बताओ। ई रहा। हाँ। जौन गाँव में कि वो पतरका भौजी नहीं? हाँ तो? तोहार भौजी लागत। हाँ, हमार भौजी लागत ही, तू भौजी ना कह सकत ही। आगे बोलो। तो उनसे कहुआ है कि जब हमरे पतोहिया के समझाई दो कि साड़ी पहिरे, तो हमरे लाग रहा गुस्सा, तो हमार गुस्सा जानत हो कैसे शांत होत है, जौन जौन काम होत नहीं, वो हो जात है, तब शांत होत है। तोहरे गुस्सा लाग रहा, और जब बाप हमार हम्मे बताए कि उनके ऊपर हाथ उठावा का है तोहरे थ्रू, तो हमरे का लाग भाई, हमार गुस्सा शांत है? तो शांत कइ लियो। शांत कइली, शांत कइली। ए बाबू, तू ना मार। शांत कइली, शांत कइली, हरामखोर, कइली शांत, हैं? तो गुस्सा उतरी, हम नहीं जाने। गुस्सा उतरी, दबाई दिया, बस खत्म हो जाबो, ठीक है? बाप हुए हमार, उनके ऊपर हाथ ना उठावा करो, नहीं हमसे बुरा क्यों होई ना, हम दताई दे मरी जाबो। हरामखोर। अपने बाप तो कौन बेजा कहा थे रे? अपने बापे खत्ती हमरे ऊपर हाथ उठावत हो ना, ठीक है, हम छोड़ के चली जाब। कहाँ छोड़ के चली जाबो? चली जाब, कहूँ चाहे जा, हमरे बिलगाई जहाँ चली जाब। शादी ब्याह कई के लायन है, भगाए के नाय लायन है कि छोड़ के तू चली जाबो, 72 घर चली देखबो। जाब, कह देबो, हमें बहुत सतावत ही। कहाँ कह देबो? कहाँ तू कह देबो? ऐसा कहे छुट्टी पाई जाबो? छुट्टी तो पाई जाब। तार दिमाग खराब तो का करी? मने तू हमरे लंग से ना आए हो। तू साड़ी खत्ती बवाल होत है, साड़ी पहिरो, बस बात खत्म। नाहीं पहिर पाई थे तब का? नाहीं पहिर पावत हो? हाँ। तो हम्मे पहिराई दिया करो। तू साड़ी पहिर के घर में बैठबो? तब का करब भाई? तो हम्मे साड़ी पहिराए के घर में बैठाई दिया करो, और जौन हम कमवा करे जाइत है, वोका तू करा करो, समझियो? जाओ ठीक है, लेकिन बाप के अपने समझाई दो कि आज के बाद केहू से कुछ ना कहिहैं। चलो हम उन्हें समझाई दे, वो ना कहिहैं। हाँ चलो ठीक। तो कोशिश करबो साड़ी पहिरे कि ना? अब साड़िए रहे तो कोशिश कहाँ से करी? तो साड़ी चलो लेके आओ। अब हम बाजार जाए के मन नाहीं कहत है, जाओ ले आओ। आज नाहीं काल जाबो। हाँ ठीक है, देखा जाए। अपने पसंदे कहूँ साड़ी ले आए तो बाद में हम मुँह बिचकैबो कि हमें नाहीं पसंद है। और काल चलो बढ़िया साड़ी लेके आवा जाए, ठीक है? हम लेकिन अभी साड़ी ना पहिर पाए, 2-3 महीना और रहा कहिया, ओकरे बाद चली जाए के बम्बई, और फिर वह पहिरा जाए, कौन दिक्कत है? अरे तो बच्चा, बप्पा हमार सोवत रहे तो तू अचानक में यहाँ अटैक कइ दिहू, और कहूँ वे जागत होते ना तो उनका सोटवे बरसत तोहरे ऊपर, बाकी तू देखियो। कुछ ना कह पाई। तू समझदार ही, देखियो आगे। हाँ, हाँ, जाओ, आज के बाद कुछ कह दिया तब की सीधा गले दपोटब। हे बुढ़ऊ, चलो खाना खाओ, चलो। अरे गलती करे रहो तब मारे रहे, ऐसा नाहीं मारे रहे हम। तो अब हम तुका का कहित बच्चा, जौन मर्जी का है, सलवार सूट पहनो, जौन मर्जी का है, जौन पहनो, हम तुका कुछ ना बोले जाइत है, अपने मन के जौन मर्जी जौन पहनो, ठीक है, हमें कौनो दिक्कत ना है। चलो खाना खाओ। ठीक है। का होता पप्पा? का होता रे? का होत है? हाँ। अब वह दिन ये नचाए नचाए मारी ना, का कन सोटा नाहीं रहा हाथ में ना, नहीं मार दी थी, अब बताए दी थे कि इनका खोपड़िया उपड़िया फाट जा जुड़ता है। अरे नाहीं बप्पा, सोटा ऐसे धरो। बुढ़वा के रंग देखा, तुरंते बदल गवा। अबे मार दे ना अबे। मार अब्बे, फूट जाबो अब्बे, पत्ती से अंदर हो जाई। बप्पा के यहाँ और चिड़चिड़ पैदा करवावत हो। अब देखो हमरे सामने मुंह खोले खड़ी, देखो। मोर, मोर, मोर खराब कर, मोर दिमाग का खराब रहत है। कही थे कि बप्पा से ना बाझा करो। बताओ, ये हमार टांग पकड़ के नचावत रही। हट जाओ तू, हम मार देब। अरे नाई बप्पा, नाई। अरे पतोहू हो, हाथ ना उठावे चाहिए, ना मारो। मार देब भाई हम। अरे बप्पा, माफ कइ दियो दादा, साड़ी खत्ती करकच होत है, काल कहो साड़ी खरीदे के, चलो खरीदवाई दियो, उहे पहिरी। हाँ, तब वही चीजिया पहिले तो मान जाते, तब का करे बप्पा के यहाँ इतना तिरिया चिरी देखावे पड़त? चलो और का। हरामखोर, दिमाग ही खराब किहा रहा थी तू। कह दो, अब दिमाग एकदम आपन अस्तिले रखे हैं भाई, बाबूलाल के अब हमार ना आई। देखो, देखो, मुड़वा, अरे मुने ही तो सही से मुनो कि बरवा ना देखाए। लियो घूघुट काढ़। हाँ, घूघुट काढ़ लियो। बस। अब बताई नहीं देखात है। जब तक साड़ी ना पहन ले, हमरे निगाह के सामने ना परिहैं भाई। बप्पा के निगाह के सामने ना परेउ, खाना जौन है लग्गे से ना घास खवायो। अब वो होबे करी। लइका है थरिया, सुनो, थरिया लइका है, हुआँ फेंक देब, हमें कौन पता कि घूघुट अरे भाई, हमरे कहे का मतलब ई है कि साड़ी पहन ले हैं तब अइहैं। अच्छा, कहे का मतलब ई है कि जब साड़ी पहन लियो तब बप्पा खाना दियो, नहीं तो तब तक खाना पानी ना बनी घरे। ना बनी भाई, तू लेके आए। अच्छा, ई तो बतिया हम भूलिन गए ना कि बिचवा महिया हम ही पियरा जाब। उघार ली कि ऐसे रही? उघार लियो, मुँहा खाली देखाए, बरवा ना देखाए। हाँ, अब ठीक लागत ही दुलहिन बहुरिया खतिन, यह बप्पा चाहत हैं। हाँ, ठीक है अब। अब ठीक है? हाँ। ना, हम तो कहा रहन कि हल्का जौन है, इतना कइ लिया करें, इतना। ना, ना, वतना ठीक है, मुड़वा बढ़िया रहा है भाई, बस। तब इतना खोल सकत हो। हाँ, बस, ठीक है। संस्कार अब ठीक है बप्पा? हाँ, बढ़िया। बप्पा गोड़ धरो, गोड़ धइ लियो। हाँ, हाँ, खुश रहो, खुश रहो। देखियो ना, गोड़ वोड़ ऐंठ दियो फिर। ठीक है, ठीक। एक दिन ते काव नचाए दिस बप्पा तो डराइन गए तोसे, जा, जा, जा भाग। डराए लागे बप्पा ऐसे हो। डराए परत है यार। हाँ। अब तू आइ के तो इतना भड़क गए ना हम। मार बैठे तू रहे हो अब। हमार जान लो जांगर बढ़ गए रहा भाई, तोरे सामने अब बजूर ते पीट दी तुमने। अरे नाई बप्पा, अब अकेल घर का इज्जत हुए, घर का इज्जत हुए, अब चार आदमी तमाशा देखते तो नाई ठीक परत है। अब अकेल में थोड़ा डर लागत है भाई, देहंगर ही भाई, हम बूढ़ पुरनिया आदमी हन, कहूँ टांग वांग पकड़ ऐंठ दी, टूट टाट गवा। अरे हम कहा जागत में कुछ ना कह सकत ही, सोवा रहा हूँ, गटइये दबाई दे। हाँ भाई, ना कौनो बोरा वजन उठा के पटक दे। कुछ भी हो सकत है, तो बच बचाए के चलो बप्पा, दोनों लंग से मैनेज कइ के चलो। ठीक है, ठीक, और साड़ी वका लाई दियो, हाँ? लाई देब, लाई देब। हाँ, ठीक।